और जानेमन का हाल है? ई पगला उगला गया है का? साले गुरुजी हैं, जानेमन बे। नाही, मैं आत मेरे जानेमन। अरे खुश रहा, खुश रहा। ई कैसे यार, ई का बा जानेमन? हमार जानेमन नाम ना बा। हम जानत ही नाम ना बाटे, आप मयात है ना, तो यही बिना जानेमन, हमार जानेमन है। तोहका के बता दिस कि जे मयात ओका जानेमन कहा जात? ए आए। अरे कहत ही लौंडे, समनवा पैक होइ गयो, हियाँ आओ। आवत है। जल्दी आओ, काम आ थोड़ के। अरे दादा रे, जवन हवा चलती है। हाँ बाबू। कहत है तोहार इंटर का रिजल्टवा कब आए? कल आई। का बा बाबू? का बा? छोड़ दे। का दे? का बा? का बा? का छोड़ दे। अरे, का बा, काहे मारत है? का बताई यार, कल असल में हम रहब ना, हाँ। और कल इनके आवत है इंटर का रिजल्ट, हाँ, हाँ। टीवी ने मारत है। अच्छा, मतलब कल ना रहबे का, फेल होइ जइहें का? अरे, ओमा 100 में 100 परसेंट है कि आशा फेल होइ जइहें। अरे यार, गजब बा यार, मतलब अब रिजल्ट ना आया तो पहले मारत हा तू? अरे यार भाई, हम जानत ही यार कि फेल होइहैं, ये बिना हम पहले मार देत ही। भाई, हम जात ही परदेस, रहब ना, तो कैसे मारी ध्यान फेल हो, जब रिजल्ट लौटन तो। बात तो सही कहत है। इनका 20 दफा समझाया बाटे कि ढंग से पढ़ा लिखा। मान ला पास होइ गए तो? कैसे तू पास होइ जाबू? यही पढ़ाई है तोहरे? हम जानत ही का पढ़ा तू ना, तब तो दिन में घूमबू। वो इनके भाई के साथ है। वैसे हो या वैसे तू आ। हमार भाई घूमत है। बताओ तू ना है का है का? हाँ। लेकिन सब साला वो फेल होए फिर। अबे नहीं जानत हुई ना, सथवा नहीं पढ़ा थी ना ओकरे। सामानो पैक बा? हाँ। हाँ, निकाला जल्दी सामान। हाँ जानेमन, कहत ही आ जाई अबू। का भा? अब तोका भूसा धराई के है। अरे धइ लेइहैं काम तो, कहत ही आ जावत ही, चली आवा। यहाँ अकेला अच्छा नहीं लागत। बताए दे का, कह दे काम है, झूठ बोल दे। चला ठीक है, रखत ही। कहते भैया। हाँ? ई जानेमन के कहत हन? जानेमन अबे तू ना जानते? नाही। जे तोहका बहुत मयाए, प्यार करे, हाँ। जे तोहरे साथे प्यार से रहे, हाँ। ओका जानेमन कहत हन। अच्छा। हाँ। तब तो फिर तू जानेमन ना होया। साले हम तो कहते जानेमन है। तू उ प्यार से ना बोलते हैं ना, बहुत बिगड़त है। हाँ, तो जे बोले हम ओका कहते ही ना। हाँ, हमारे बाबूओ जानेमन ना होए। उन्होंने ना बोलते का प्यार से? अरे यार, कल कूटेन देखे नाही। अच्छा। हाँ, कहत ही? हाँ? तोरे भाई कर पास भइन कि फेल? यार, अबे तो हम पूछबे ना भाई, चलते भाई पूछब। चला ठीक है, हमहू बताया। और तू? फेल होइगी। फेल होई है? हाँ। एकरे मतलब तोहरे बाबू सही है कहत रहे, तबे तू कचरा ही गया है। मजा ना ले यार अब। गए तोहरे बाबू हो? हाँ, गए। चला ठीक बा, मार ओर के चला गए, नहीं तो पछतावा करते परदेसवा में जाइके। रतिये में निकरे ने। अरे तो यार, पढ़ लिख ले, इतना परदेस में रह तो पैसा कमाता, खर्चा करता, तो पढ़ाई के पीछे तू घूमत है। अब फेल होई, देखा जाए जौन होई। तू पास होबो न करबे। गुरुजी नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। का हो बंटी, का हाल है? ठीक है गुरुजी। ई बतावा, तोहरे भाईकरा पास भएन कि नाय? अबे तो हम पूछबे ना भए उनसे। अरे पूछे के रहा, रिजल्ट निकल गया है ना। हाँ, तो वह पूछे जाते रहे। अच्छा, अच्छा, वो हमहू निकला ही, हम कहे चली देखी पता कैली के के पास भएन, के के फेल भएन। अच्छा, हम कहे लड़किया हेरत है। अरे नाही, लड़किया का करब हेर के, लड़किया हेरे वाले दूसर के वहाँ। चला फिर। और जानेमन नमस्ते। का दिमाग खराब बा? का हम जानेमन ही, आय? ना, हम जानत ही, जे ज्यादा मयात है, प्यार करत है, ओका जानेमन कहत है, तो जानेमन भले आ। तहार दिमाग खराब बाटे, आय? नाहीं, हमार दिमाग एकदम सही है जानेमन। भाग जा, नहीं तो भाई आ जाइए तोका बहुत मारी, यो जान लगे तू हमसे प्यार करत है तो। अरे तो तू हमसे ना करतू? नाहीं, हम तोसे काहे प्यार करब? हम शादीशुदा ही, अपने आदमी से प्यार करब कि तोसे प्यार करब हम? अबे तो कहत रहू हम तोका बहुत मयाइत है। अरे मयाइत है तो जानेमन ओसे कहा जात, जे अपन पत्नी होत है, जैसे बियाह शादी भा रहत है, जैसे तू प्यार करत होबो, ओका कहा जात है। हाँ तो प्यार तो करत हूँ, अब जानेमने भऊ ना। चुप मार के ये निकल जा, जाके चुप मार के पढ़ाई लिखाई करा, बस बता देते, तहार दिमाग के सटक गबा। हरदम बिगड़ते रहत ही। का वैसे दिमाग के खराब बाटे? ठीक है, चलते हैं। नमस्ते जानेमन। हाँ, फिर एका का होई गया बा जौन हमेशा जानेमन, जानेमन कहत बा? एका दिमाग खराब होई गया बाटे। भले सुने नहीं, नहीं तो घरे में ना रहे देते हमका। 99, 19, 20। अरे मोबाइल चलावत के कौनो काम है ना? हैं? अरे, अरे भैया, काहे मारता है यार? अरे गुरुजी, रिजल्ट आया है आज। हम जानते पास तो होइहैं ना, फेल होइहैं, भी मारत ही इनका हम। अरे नहीं यार भैया, सुनबे तो। का? हमार रिजल्ट आया बाटे, देख ले 51 परसेंट से पास हई हम। मारे लागत है बिना जाने समझे। लागत नहीं, असल वो मोटे के बेटवा फेल है ना, हम जाने तू फेल होबे यार। कौन है वो निमरुआ? हाँ। अरे यार भाई, तू ओकरे कहे में आई गया, जोन हटे, ओका और हमका लगाए है। ओका इहे ना पता रहन ना, जोने दिन हिंदी के पेपर रहन ना, इंग्लिश के याद कइ गा रहन है, तो कहाँ पास होइहैं, बता, बता। को इतना पागल है? अब तू जैसे जग जीत ले हवा, का हो? हैं? 51 परसेंट से पास बा, बहुत नंबर बढ़िया लायक बा तो है भाई। और का? पूरे स्कूल में सबसे पीछे नंबर सुने के हमका मिला, जान ला, सबसे बेकार। अरे भैया देखा, पास, पास हो, पास वाली मोहरिया लग गया है। अब फेल होई तो जोन तो है, नाक निकुरे सब कट गया। कहते 51 परसेंट लाए ना तोका हम मार सकते, न सही तू पास है, ना तू नौकरी पउबे तू। अरे नहीं भैया, अगर जरूरत पड़े चपरासी वाली नौकरिया कइ लेब ना। हाँ, बस उहे करबे, चपरासी वाला करा, शादी बाद मेहरारू के पीछे पीछे काम करे। भैया गुरुजी, हाँ यार, देख ताक के बोला। का देख ताक के बोली? तब तो पढ़बे न मन लगाए के। नमस्ते जानेमन। और जानेमन, का हाल है? ई पगला उगला गया है का? साले गुरुजी हैं, जानेमन बे। नाही, मयात है मेरे जानेमन। अरे खुश रहा, खुश रहा। ई कैसे यार? ई का बा जानेमन? हमार जानेमन नाम ना बा। हम जानत ही नाम ना बाटे, आप मयात है ना, तो यही बिना जानेमन, हमार जानेमन है नाम। ई तोहका के बताए दिस कि जे मयात ओका जानेमन कहा जात? ए। कहो बंटी, मतलब तोहार दिमाग खराब है का यार? ये शिक्षा देता है तू? तोका साले एक हाथ भाई मारब, सही होइ जाबो तू। अरे यार, इनका मुँह ना कहे रहे। ई सार वैसे है यार, जब मेहरारू से हम बतलात रहे तो वो नहीं, मेहरारू से अपने कहे जानेमन, कहे बतलात रहे, कहा था कि हटो जानेमन के कहा थी। के नाती, ई है तोहका हम पढ़ाए ही कि केउ बतलात रहा केउ से तो तू जौन आओ का जाए को ना बे? नाही, जानेमन ओनात नाही रहे हैं। गुरुजी हन। ठीक से बोला ना, अब बहिन मुँह लाल करब। करे, का पता पावते हम फेल होइ गए तनन। हाँ, तहूँ फेल भा बाटे। अब कहती जौन आटे, उ घोचुओ फेल भवा। जी। हाँ। अरे, मैं बदनामी गुरुजी खोए। करता, हाँ? हाँ, बदनामी तो गुरुजी खोए, सही से पढ़ावते न। यही होए कि मास्टर सही पढ़ावे नहीं करते, लड़कियाँ कहाँ से पास होइहैं? हाँ, हम ही नहीं, जौन अपने पूरे गांव में गुरुजी के नाम रोशन करे। कल हाँ भाई, 51 परसेंट से नाम रोशन हाँ, कल 20 किलो लड्डू बांटे, टेंशन नहीं ले, 51 परसेंट लाया है। ओ, 51 परसेंट? और का भैया, 51 परसेंट अगर ये जान ला भैया ना, 50 नंबर ना पाए होई तो फेलो होई गए होई। या बच्चा धोखा दे दिया हमका ना, हमरे साथे रहत रहा, बतावा, आप परसेंट 51 लाए ले, हमका अरझाए दे ना। जा। अरे तो हम ये कैसे अरझाए दे? इनसे बड़ा दोगला क्यों ना आया है गुरुजी? सही से बोल ले, उल्टा सीधा ना बोले, बता देता ही। मतलब तू फेल भा त का जानता है ना, फेल होई है, जौन पास भा है। हमका कहत रहन ऐसे लिखा, वैसे लिखा, अपना बच्चा टें टें लिखे रहा ना। टें टें ना लिखे रहे, हम एक एक लाइन, एक एक अक्षर साफ साफ लिखे रहे। अब तोरी खान घसटुआ मार थोड़ी मारे रहे कि गुरुओ जी न पढ़ पावे। कैसरे नंबर पे अच्छा क्लास भरे में? आय? कैसरे नंबर पे? 60वें नंबर पे। 60 ठे लड़कियां हैं, 60वें नंबर पे हम आई। तो झंडा फिर। आ तुहिन कौन मार तीर मार दे, हैं? पढ़ाई लिखाई के नाही। एक साल का करत रहते हम? चलते जान, ओ गुरु। कहाँ चलती है? रुका तो बताइए भाई। जान ले बंटी, ये तोहार भाई पास भा 51% से। पास का गुरुजी, जान ले नाम कई दिन है बस। और बाकी जान ले पाँच सात लड़कियां इनके बैच के जो रहे सब खुश हैं, फेल हैं। हम होशियार हई, देखाइन में लागित घोंचू। हाँ, चला ठीक है, नकिए ना कटेगा उनम हमारे। तब?